अबहीं जब भूख न लगी रही तब खाना पूछी, और जब भूख लगी तो पता नहीं कहाँ घूमत बा। अरे सुनत है दुल्हनिया, कहाँ है? सुना, सुना, सुना गाँव वाले, यह महीना के गल्ला आइ गवा बा। जेकर जेकर राशन कार्ड बना बा, राशन कार्ड लइके कोटेदार किहाँ पहुँचा। का है ये सुबेरे सुबेरे आइ गवा है यहाँ ऊख लइके दलिद्दर खेदे? अरे बूढ़ा माई, कुछ समझ में नहीं आवत तो का? हाँ, समझ में आवत बाटे, है दलिद्दर पीटे जात है, और का? बुढ़ाई गऊ, समझ में नहीं आवत बा। हम यहाँ डुग्गी पीटत हई, राशन आइ गा बा, कोटा पे चला गल्ला लइला। अरे दहिजरू के पुतऊ, हमका काहे बतावत है? कोटा के गल्ला खात खात बुढ़ाई गऊ, आ कहत या हमका काहे बतावत है? तोका ना बताई तो केका बताई? हमार पेंशन बंद करवाए दहिनाती कहत है कि गल्ला लइला। केतना परहेज करबो, लेकिन जाबो भैया फ्री के गल्ला लई बरे। एक बार फिर कह देत हई, सुना, सुना, सुना गाँव वाले, कोटेदार किहाँ यह महीना के गल्ला आइ गए बा, जेकर जेकर राशन कार्ड बना होए, पहुँचे हुआँ गल्ला ले। दहिजरू के पूत, नहीं भाग जाए हियाँ से, नहीं मारब अबहीं झाड़ू से ना तो ठीक होई जाबा। काने में आए के सुबेरे सुबेरे पूरा कान बजाई देत बाटे है। पता नहीं कहाँ से लइके आए बा ढोल डम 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 कइके दिमाग खराब कइ दिहे बाटे। भाग हियाँ से। भगवान तोहार भला करे। मनई हमार भले नहीं कइ पावत हन, भगवान कहाँ से अइहैं? हुआँ धरती पे भगवान थोड़ी ना अइहैं। हम खाना लइ आई? नाही, जहर लिया के दइ दा देवी, खाइ ले निपुर जाई। पहिले ई बतावा, तू गई कहाँ रहू? कब के नरियात हई हम, तोरे लोग के काने में आवाज नहीं जात है? चाहे हम चोकरत चोकरत यहाँ मर जाई, तोका कोनो फिक्र नहीं बाटे। अब तोका तो कौनो काम धाम रहते ही नहीं, बस बैठ के खटिया तोड़त रहत हू। हमका तो बहुत काम रहत है। पूछा कि चल अम्मा खाना खाबू, तो जब कहू कि ना खाबे, तो हम लेके चली गए गोबर हुआँ बगिया में, गोबर ओबर पाथे लागे है, तब भैंसी के पानी वानी पियाए, तब आए है। अम्मा, वो मनैया काहे डुग्गू पीटत रहा, का कहत रहा है? ई का कहे सी नाही सुनान है तोका? अबहीं हम कुछ कहे होइत ना तो ओका फटाक से सुनाई जात है। गल्ला वाला आई रहा है, वही आए है डुग्गी पीटत रहा है। तोरे लोग के काने में तो रुई डाल के बैठी रहत हू। ठीक बाटे है, जात है गल्ला ले। अरे देवी जी, दुर्गा माई, काली माई, पहिले हमका खाना लिया के दई दा, तब चाहे जहाँ जा, जानू, चाहे गल्ला लियावे जा, चाहे पंचायत करे जा, चाहे जहाँ जा, चाहे कुंभ मेला में जाए के डुबकी लगावा, हमसे नहीं मतलब, लेकिन हमका खाना दई दा। एक दिना कुंभ मेला में का चली गए है, जब देखा तब वही ताना मारत रहा था बुढ़िया, पता नहीं कब वो होई है, कर हमेशा गुस्सा नाकी पर रखा रहा था, कर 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 हमेशा लगाए रहा था। ला अम्मा खाए ला, हम जाते राशन लियावे। सुन, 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 ए, इधर सुन तनी। का है, जल्दी बोला, हमका गल्ला लियावे जाए के बाटे है। ई खाना हमका दिए कि गोरू भैंसी के दिए है तई? का होई गवा, का खराबी बा खाना में? ई उमर में जोन्हरी के रोटी और दूध और साग खवाई हमसी? सारी उमर बीत गई है ये खात खात, अब तोसी ना खवाई, काहे का भवा बाटे? अब कहूँ का खाबू, दूसर कुछ का बनाई तोका? पहिले के उमर ठीक रही, दांत रहा हा, खाई लेत रहे है, अब हमसी नाही फूटत टूटत ई सब, हम ना खाई पउबई। आज खाए ला, बाद में ना देबई, अब हम नाही जाते बनावे तोका बिना दूसर कुछ, जाते गल्ला ले, हमका देर होत बा। हाँ, हाँ, देर तो होबे करी, गल्ला ले जाबू ना, वही बहाने पंचायत होई, मोटकऊ जइहैं, और जइहैं तो पंचायत करबू। सुनो, सुनो, सुनो गाँव वाले, यह महीना के राशन आइ गा बा कोटे पे। जेकर जेकर राशन कार्ड बना होए, जेकर मिलत होए, हुआँ उठा लगाए के आपन आपन गल्ला लइ ला। दुइये दिन बटे, ना बाद महीना का हमका नहीं मिला। सुबेरे सुबेरे आइ गया, का घटा बाटे? भीख मांगे के नया तरीका ढूंढ लिए हैं। भिखारी नहीं है, जौने कोटवा पर से खाए खाए मोटान यहाँ कचहरी, वही कोटवा के राशन आए बा, वही बरे डुग्गी पीटत है, सुनात ना है तोका? दहिजरू के नाती, तोहरे 5 किलो रसन्नी बिना तू हमका इतना सुनाई दिया है, हमका मोटकी कहत है, हाँ? तोहार खात है, ई 5 किलो राशन से हमार थोड़ी ना मोटाई बढ़ा बा, हम अपने घरे दुआरे खात है। जब सुनत यहाँ इतना देर से डुग्गी पीटत है पूरे गाँव भरे में, तब का अलबी तलबी छांटत यहाँ, ले खोल ले, नहीं जिन ले, हमार गरज नहीं बा। ई बतावा, तू अपने घरे से देत कि तोहार कोटेदार अपने घरे से देत है? गल्ला तो सरकार देत है ना, तो तू लोग इतना हड़क काहे दिखावत है, हाँ? अरे सरकार देत है, मेहनत करके बांटी थी, तोहार लोग के गारी सुनी थी, हाँ? हाँ, तो काम ही ऐसे करत है, सुने पड़बे करी। ई बतावा, तोहरे का हुआँ ऊ बाटे है का कि जौन तू फ्री में इतना मेहनत करत है? तू तो कुछ पावत होबा, सरकार के तरफ से पैसा पावत होबा गल्ला बांटे बिना, आ जौन गल्ला बचत होई आधा तिकुरी देत है, बाकी जौन बचत होई ओका सब बेचत होबा, ओकर पैसवा कहाँ जात है? सुना, ऐसे पूरा गाँव वाले ना सुन पइहैं। वही खेते एक किया है, वही खेते में चला, उधर ही हवा चलत बाटे है, हुआँ पिटबा ना तो पूरा गाँव वाले सुन लेइहैं। वैसे हमका देरो होत बाटे, चला। यही मटरी खेते में बजावा, आ पूरा गाँव वाले सुन लेइहैं, जाना। ई बहुत अच्छा हियाँ से हवा चलत बा, पूरा गाँव वाले के 5 किलोमीटर तक के सुनात है। सुनो, सुनो, सुनो गाँव वाले, यह महीना का राशन आइ गवा बा गल्ला कोटे पे, जेकर जेकर राशन कार्ड बना होए, जाए के अंगूठा लगा के ले। भैया, हियाँ का करत है आहा तू? तू हियाँ डुग्गी काहे पीटत है आहा? अरे हियाँ डुग्गी पीटब ना, पूरा गाँव सुन लेई। हउ अरा बात बाटे एकदम पुरबहिया सुन लेही। अरे एन तोहका उ बुद्धू बनावत हईन ही, एनकरे मटरी खेते में ना चिरई लागत हईन ही, एन उहे पिटवावत हईन ही ताकि चिरई पूरा उड़ जाए, जाना? और तोहका बुद्धू बनावत हईन ही। जैसे देखे में है वैसे तोहार बुद्धुइया बा मोट। हमसे करवाया है, अब तक हम पूरा गाँव डुग्गी पीट ले होइत, तोहार राशन कट। अगर हमार राशन कट भवा ना, तोरे टकला में एको बार बची ना, मारब तो तोर टकला फूट जाई। ए, हमरे बारे में जिन जाए, समझे कि नहीं? ना तोहरे मुड़े के बार ना नोच के अपने में लगा ले भाई, यो समझ लिया। अपने घरे दुआरे बहुत बकैची करती है, हाँ? बहुत जमींदार बनती है, प्रधान बनी है। आवा कोटेदार खिया तब बताई हम तोहर खिया। दीदी, चलबू राशन ले? का चली राशन ले? हियाँ आए तो हमार पोल पट्टी खोलवाए दू और कहा तो दीदी चलबू गल्ला ले। आ का करी, न जाबे तोरे साथे। आखिर आए गयो मानू नहीं, हाँ तू? का बे यार झिंगुरी, काहे बरे झगड़ा करत है तू? कुछ नहीं मालिक, गा रहे डुग्गी पीटे तो जाना का भवा? का भवा? अब आई कि डुग्गी पीटत पीटत इनके खिया गए, ते का कहिन, कहिन चला हमरे खेतवा कहते डुग्गी पीटा, आ हउहरा बहात बा पुरबहिया, तो पूरे गउँवा में एक साथे आवाज पहुँच जाए, सब मनई जान जाही। ठीक है तो कहे। ठीक है का घंटा कहिन? इनके एक मटरी खेते में लगत हिन चिरई, सुग्गा, आ उहे हड़ावे बरे कनिस्टर पिटवाए देन हमसे। हमार टाइम होइ गया व्यर्थ, यही मारा जवन चिल्लात रहे, इतना देर काहे लगाए दिया? चिल्लात रहे के बोरी उतारे के, वो फैलावे के बाटे, पूरा झाल ओल इधर, कांटा उटा सही करे के बा। हाँ, तो फिर उनकर तोहार पगार काटे के कहे रहे, इनकर राशन काट देते ही। अरे, वो बरे लड़त रहिनी, कहन हम कोटेदार के काट डाउ। कोटेदार के धमकी, कोटेदार से दुश्मनी, गाँव में रहे के बनाई तो का? हे सुना, तू कोटेदार ही है, कोनो प्रधानमंत्री नहीं है यहाँ, जौन हम तोहार इज्जत करी। अब की बार कोटा पे गल्ला आए बा खाली गरीबन के लिए, तोहका लोगन के लिए नहीं। तोहार लोगन के कौन कार्ड आए? पियरका, पियरका वालन के नहीं आए बा। चला फूटा यहाँ से, जेका जेका सात धरा मिला तो वही के आए बा। बाकी लोगन के कुंभ मेला में चला गवा भंडारा करे बरे। भंडारा करे बिना नाही गवा बाटे है, ओकर अगर गवा बाटे है भंडारा करे बिना, तो ओकर रसीद दिखावा, पर्ची दिखावा, चालान दिखावा, तब मानब। हुआँ बड़े बड़े सेठ महाजन करत हन कि हुआँ सरकार करत बाटे है भंडारा? जब कह दिया कि तोहका लोग कर नहीं आवे, जौन 5 किलो आवत रहन, कोरोना काल में आवत रहन, बस अब बंद होइ गया बा। जा, जा। जेका जेका सात धरा मिलत रहन, ललका कार्ड, सफेदका कार्ड, उहे उहे के मिली। अरे तो फिर ऐसे नहीं बतावे के रहा, तो काहे डुग्गी पिटवाई दिया कि गल्ला मिलत बा, गल्ला मिलत बा? हम कहे रहे झिंगुरी भूल गए। हाँ, तो अब हम झिंगुरिये से लेबे, ये नहीं दें हमका 5 किलो गल्ला, चाहे जहाँ से दें। हम खुदे नौकरी करी थे, तोहका लोग के कहाँ देबै? मटरे खेते में जौन कनेक्टर पिटवाए ने, एने हमार हिस्सा वहीं बा, जा ले लेन से। अगर चेकिंग वाला आइ गवा कबहू ना, तो सारा ओकर तोहार पोल पट्टी बताई कि हम तोहार कोटा ना बंद करवाई दिया, तो कहा तू। कोटा क चाउर खाए खाए के दही नाती मोटाई गवा बाटे या, का फ्री में, तो कहत बाटे हेन तेन बतावत बा कि चाउर हियाँ चला गवा, हुआँ चला गवा गल्ला। ज्यादा बोलत यहाँ, हमार कोटा है, हम प्रधान नहीं है, 5 साल बदल देबै, ना वोट देबो त। पैसा भर के कोटा लेई थी, ऐसे नहीं, मामूली बात नहीं आए। लोग निकलत जाए हियाँ की चाहन मत करा, भीड़ मत लगावा, हटा। ऐसा है, निकलत जा तू लोगन हियाँ से, भीड़ मत लगावा, तोहार लोगन के आज नहीं बता काय बरे। अरे यार झिंगुरी, तोहरे गलती की वजह से देखत है कि चाहन होइ गई ना, दोबारा ऐसे मत करे। सारा गलती हमरे ऊपर थोप दिया है। कहाँ बताए रहा तू? हाँ, उन्हन के सामने तो हमका गलत साबित कर दिया है, हमरे ऊपर थोप दिया है। का करिए भाई, अपन गलती बताए देते हैं, छेक देते हैं जीव हमार, तोहार बताए दिए जना जान छूटी।